हेलो। हाँ जीजा, बोला। अरे सढ़ुआइन, ठंडी लाग गए हमरे। अरे दीदी का करती यहाँ? अरे तोहार दीदी सर गई, जा पिछवारे पहुड़ाए रहे हमका। हे सढ़ुआइन। हाँ जीजा। ला तोसे बतियाए, हमरे जान में जान आवेला। हमार शरीर पिघले लागा। देन गली जाबे। रमेश भाई, तै आग बारा यार। अगर ज्यादा जड़ान हो ना, जहाँ पावा अगिया बार ले, बरत तो है। और कहो, इतना रात के लौटा का तू, मिशन पे गए रहा का तू? मिशन नहीं बतावे, सब गए रहे। इतना कोहरा पड़ गया यार, घरे रास्ता हेरे ना पावत है, बताओ था मिशन पे गया तू। चला अच्छा भा, दूसरे घरे में ना गया, नहीं तो लौटी न पौते। हम ना लौट पाई थे। और का? कहो तो से एक बात पूछवाइए रहे हम। का बा पूछवाइए तू यार? पहले यार बर्तन धो जात रहा, खट खुट के आवाज होत रहा। हाँ, तो का मतलब का है? अब यार 4 दिन से आवाजे ना सुनात। नहीं, तोहा का मतलब है हम धोइत है? अगर अपने दिमाग में का बैठाए हो ना, तो एकदम जान ला सही जगह बैठा बा बाती। धोवत है, अब वो तो हम जानत ही ना। अच्छा, जहाँ गए रहे मिले कमो होइए? कौन कमो बे? जहाँ गए रहे। तू यार फालतू गावत है यार, मूड ना खराब करा कर, हम बता देते ही। कहाँ गए रहे तू? खेत में साँड़ आए बा। कहो। हाँ। खेते में तार बान्हा है, साँड़ कौनी खिले? बोलबे? अरे यार, रुक जा बे तनिके। हाँ, सोच ले ना कुछ। सोच ना ले, हथवा तई ठंडा ये तब बोली। हथवा से बोलबे? अरे महाराज, मुँहवा से बोले क्या यार? बता, बता, खूंटा तोड़ डाया है, कह दी गए। दिनम तो गए रहे ना टूट रहन, कैसे भाई खूंटा टूट गया है? का करे दिनम करब तू हुआँ? गोहूँ खेत देखे गए रहे ही। भौजी, ये खूंटे नहीं तोड़े हुए, जान के जानब, जाने के हाँ सब टूट रहा है। अरे यार, साँड़ तोड़े है, हमार मूड जिन खराब करे, बता देते ही। नहीं छुआ जब लुकी वहीं तोड़े हम। चलो तो सुबेरो पता लाग जाए ना, खूरा उरत पारा होए ओके। तोका तब के प्रधानी लड़ाई देना सही रहतू तू। चली यहाँ से कहला इसमें निकाल के तोरे नींद ना आवती, जा सोवा अपन ना। हाँ, तू घूमत रहा रात में, हम चली सोई जाई की? ऐसे नहीं कि अम्मा हाँ कहावत है, जब तक पूरे गाँव न्यूज ना लाए नहीं है, वैसे नहीं हुआ हाँ। एक बात बताई, जौन कुछ कहा को हम इनका कहा करा, अगर हमरे अम्मा कहबा ना ठीक ना होए, बता देते हैं। कहबा तोरे अम्मा का। कैसे कहबे? मुँहे से कहबे। उसे तोरे अम्मा, उसे तोरे बाबू वहाँ। ये लुकिया देख छुआए देब, हम बता देत ही। छुआए देबू? बिल्कुल छुआए देब। बिहान कोनो पेपर वाले के बोलाए, न्यूज वाले के, तो देखा हम ऐसे पूरा वो छपवाए देब सब। हाँ, तो हमका जौन कहे को कहा करा ना, का करे, चाहे जब कोनो बात हो, तू हमेशा हमरे अम्मीन बाबू कहत है कुछ न कुछ। काहे ना कहब, का बात है? वैसन कमवे के हैं हमरे साथे। कौन काम के है यहाँ तोरे साथे? बतावत यह है। देखा यार, हमका यार जानता है? हाँ। हमका यार देखे, कहन बिटिया माँ एकदम गाय की तरह है, लेकिन हमका ई ना पता रहा बिटिया के मार कहीं भैंसी है एकदम। ढेर के दिमाग ना खराब करा, जाने के नहीं। तोहको भौजी ऐसे कह देन, हम तो है तो लतियाई दीत। मतलब तू के होते हमारे मेहरारू? हाँ। तू भाटा भरे हम तोसी बियाह करी? भौजी पता ना तोसी कैसे बियाह कैले, हम तो छाती पे लात मार भगाई दी। का लखत है? भौजी पता ना कैसे झेलत ही। होश में रह। ई कहा ना, हम सीधी साधी रहे, इनसे बियाह कैले ना, इनका बियाह है ना होता है। ए यार, रही हो दुआरे के चारे पे, भभूति मार के है, पता ना बहुत घरे में भाग गई। भभूति ना मारे गए रहो, बीरा मारे गए रहे हैं, और रिवाज आटा है। रिवाज आटा है, बस में करे के ताई का वही भभूति रहा, रिवाज आई। तोरे सबके लगे बैठे लाए ना रहा, सही सही जू भी आए लेत है जब तक बैठा रहा। वे कहत ही, खुले यार मारा, मारा बीरा। कच, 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 कच करे रहा थी, कतो से आवा, सुखते रोटी खाए के ना मिलत। कबे बेमौरे से मुँह ना कहे लटकाया ते? ता बहुत नीक है का जौन खोंथा है असली ना। खोंथा है साहब है? और का? तुम्हारा दिमाग खराब है। बता, बता। एक तो यार, मार 200 रुपया हेराई गया, मूड और खराब होता है इसे। कहाँ हेरान है वो? ए, आई पिछोरवा यार। होमस अगर भाई आधा देत हो, हेर देब। चला ठीक है, देब, चला। चला। कहाँ गिरा है वो? अरे, यही कतो गिरा है यार, हेरबे तू। अच्छा, ये बताओ, 200 के नोट आटे? नाहीं, चिल्लर आ गिरा है। यार, चिल्लर हो, जेबी में भरे होते, तहार लोरे खसक जात, नारा ढीला है। अबे, अकल के अंधा, 200 के नोट आ गिरा है। हेरा, हम तो अगवा हेर ली, कतो होय, मान ले। इस पता ना कान के यहाँ गिराए दिनी है, तो दिखाते ना अब हमका। कहो, ये कतो ना गिरा है। चला चली। काहे? हो ये काम। पैसो नहीं हेरबे का? पैसा कहाँ गिरा है बे? अरे तू इनका यार पैसा गिरा है। नहीं यार, डरात रहे, एक नंबर लगा रहा है। तू यार मूड जिन खराब करा करा, हमेशा बता देते ही। तो आज जब देखा तब यार मूडे खराब होत रहत है। ए, इतनी गहरी नींद में सोवे लागी। खुशबू, ए खुशबू, खुशबुआ, ए परबहिन बिटिया, ए सुन तो, ए। का बाटे, तू नींद खराब करे आ गया है? हाँ, का बाटे, तू आया नींद खराब करे। अरे हम का ओढ़ी? हम का जानी का ओढ़बे? अरे हमहू ओढ़ाओ। नाही, जड़ात है इतना, देखत है, हमरे घरे पर रजइये बा। अरे तहिन बिना रजाई है, हम ओढ़ी का बताओ? हम ना जाने, समझत ना है का, हमरे बाबू देहे हमका बिना, तोहका बिना ना देहे यहाँ। अरे तोहरे बाबू डबल बेड देहे यहाँ तो डबल रजाई दे रहा ना, कागर सिंगल दे दे यहाँ, लपेट के सो जा तू अपना अकेल। हाँ तो रजइया खिजा घर से लाइला का? आय? दूसर रजाई लाइला अक्खी। हे मने ओढ़बे? नाही, जड़ात बाटे, देखत हाँ, हवा आवे लागे कौनो कोइती से। अरे हम हियाँ सोउब, हम तो लात भरे में तो टाँट टाँट फिर सोई जाब। जा दूसर रजाई लाइ ला, ला कोई नीचे बिछाए ला, वही लेटा। नीचे हियाँ का बा? बेड हमरे बाबू हमका बिना देहा, तोहका बिना ना देहे यहाँ। मतलब बेड तोहका बिना देहे यहाँ, तो तोहका केकरे बिना हियाँ भेजे हैं? हम ना जाने, जाहूँ बिछाए ला पहुड़ा तू बस। काहे ना जान तू, बता दिया है। रोज यही पहुड़त रहे, मैं यही पहुड़ब। ठंडी बढ़ गई है तो जल्दी ना बाबा, जा पहुड़ा तू। ए, ठंडी बढ़ गया, हमका सोबे न करबो तो हम ठंडी के मारे तो हम निपुर जाबे कहर के। हाँ, दूसर बिस्तरा लाइला ना। काहे बिना दूसरे तो बतिये, काहे दूसर बिस्तरा ले, हमका बात बतावा। कुछ बात ना बा, जड़ात बा ज्यादा, हम एहमा एडजस्ट ना कर पाउब बस। एडजस्ट ना कर पाबू? नहीं। अब तो हम आई होते तो उनका का सो तू? मान ले खुदन का तोरे अम्मा आई होते, हियाँ कार राटी को होते तो कहाँ पहुँचो तू उनका? हाँ, फिर एडजस्ट कर लेइत हम कौनो तरह। ई देखा होए, इनके बाबू इनका बेड दे, इनका रजाई दे यहाँ। ई मकानो तोहार बाबू बनवाए हैं? नाही, मकानो तुहिन बनवाए हैं। जा निकल जा हमारे घर से, जा। ई लेके जा। कैसे तू बोलत है? कैसे बोलत है, का मतलब? अरे बेटा, तोहार बाबू दे यहाँ, ई रजाई तोहार बाबू दे यहाँ, ई घर हम बनवाए हैं, तो जा तू निकल जा। हमरो हिस्सा बा घर में, चला। हे, मैं हिस्सा ना हमारे। नाही। कैसे बिना डबल बेड दे यहाँ तोहार बाबू? हमका बिना देहे यहाँ। हाँ, ई डबल बेड तोहार बाबू दे यहाँ, तोहका कबड्डी खेले बिना ई? कबड्डी खेले बिना ना देहे यहाँ। तब काहे बिना देहे यहाँ? एका हमरे बाबू देहेन, जइया मीप नाच नाच सोई। तू है पे नचबू? हाँ। चल हमका नाच देखा, तोका हम देब पैसा। अरे ऊ नाचे ना है। तो? मतलब ऐसन टहर टहर के कुल। मतलब ई पार काटा पे टहरबू? हियाँ माने सोवे के ना मिलता, तू टहरबू हियाँ? हाँ, ना ले आ। है तकिए ओढ़ी हम। ओढ़े के ना देत ही तोका। तो? तकिया वो पार रहा, या पार जिन आया। बंटवारा होता है? हाँ। भूलो में ना आया है कहती। ए, एक बार गर्लफ्रेंड के हम अपन का अथी प्रयागराज पुल पार करावत रहे, का अथी ना पार करा पाए, हम तकिया पार हो पाऊ? ये कहती रही आप। कथरिया जिन ले आ। ए, कथरिया काहे न ली? एका हमरे माई हमका बिना देहे यहाँ। अरे तोहार माई बाबू सब तोहका देहे हैं, हमका का देहे यहाँ? कुछु ना देहे। देखत ह भाई, मोटकी। का कहा तू हमका? का कहत ही का? मोटकी। हम मोटकी यही? भैंस। ज्यादा दिमाग ना खराब करा ना, अबे ऊप ना सोवे देब भाई, तू नीचे न जाबे, बताए देत है। अबहीं ने कुल्हरा लाग हम चीर फीर डउबे का, सब हमको बताउ देत है। तू उठ के जा, पहले बताई, हटा हियां से। चीरे बिना माँ बाप बनवाया 20,000 के बेड। एक अभियान है, हम तंदूरी रोटी बनवाउब चीर, हम बता देत है, या तो हम पहुड़े दे यहाँ। हम पहुड़े ना देब, जा तोरे हिम्मत हो भियान चीर दे, देखब तोका हम। तू आजकल ज्यादा का आधे मेघ खान टर्र टर्र बोलत है तू। आधी रात में घूमबे त इहे होई फिर। आय आधी रात के घूमत है, खेत रखावत है, खेत चर ले खाबू का हो? खेत चर ले? मतलब गेहूं जौन बोवा है खेते में। हुआं तार रून्हा है, चला। हमका बतावा ना करा तू ढेर के। अच्छा, ये बतावा, मुँहनो तो बंद रहत है, जब भूख लागत है, कैसे खात हू? खोल खात मुँह ना। उसे सालो जब भूख लागत है, तार से उठा पुठा के चला जात है अंदर। पहुड़ जाऊँ, पहुड़ा खो ना, पहुड़ा ना दे, बताए देत ही बस। का भवा, काहे मारत हव तू? पहुड़ी रहत, सो। हाँ, जा। कहाँ है, कहा थे, भगवान तोका मारे हुई खलवा गिर गया हुई, सही हुई है। खलवा हम ना गिरब, जा तू, जा। सो। कहो भाई रे, हियाँ कैसे पहुड़ा है तू? अरे, पूरब पश्चिम। भौजी, ए भौजी, सुनबो न करिहे कान क्या करत रहत ही। भौजी, जल्दी आवा। का भा इनका? उहे हम तोसे पूछते, हियाँ का करता है? असल में ना, हाँ। आधी रात भर घूमत रहत हन, काल हम आपे रजइया ना ओढ़े दीन, इनका उहे आ हियाँ पहुँच गया हाँ। रजइया काहे ना ओढ़े दिहू तू? हमरे माई हमका बिना देहे हैं ओकर। अच्छा, अकेल तू इन बरे देहे हैं? ओइसन के सहूर है, जब घूमी आधी रात भर तो ओइसन होई। इनके ठंडी लाग चुकी है। तनिक तब तक तो बार के तपाई द्या। तब तक ना जाई ठंडी। तो? इनका आखिरी इच्छा पूछा बस अब इनका। बताए दा कुछ फिर आखिरी इच्छा उच्छा पे। अरे सड़ुआइन से बात करा। सड़ुआइन से बात करे ठंडी चला जाए हो। अरे अब आखिरी इच्छा माई है यार, रही है ना रही हो, से बात करा। अच्छा मोबाइल लेवा, फोन लगाए दा, फिर हमार मोबाइल घर में परी है। ए भाई, ए भाई। हाँ ना ले लगावा। हाँ ना ले घंटिया जाती है। हेलो। हाँ जीजा, बोला। हेलो। हाँ जीजा, बोला। अरे सड़ुआइन, ठंडी लाग गए हमरे। अरे दीदी का करती हैं? अरे तोहार दीदी सर गई जा पिछवारे पहुड़ाए रहे हमका। हे सड़ुआइन। हाँ जीजा। हला तोसे बतियाए हमरे जान में जान आवेला। हमार शरीर पिघले लागा। देन त गलिउ जाबे। लावा दे, रखा है। चला, गर्मी आइ गई हो त चला हियाँ से। लाई चला, इनके तपावा पहिले। चला। कथरिया ओढ़ाई दे। चला। भैया हरे जय राम जी की। भैया हरे ठंडी बहुत है जानता है। अब भैया जान ला, जेका जेका ठंडी लागत है, आपन आपन रजाई आधार कार्ड से लिंक करवाई ला। और जेकर शादी भा है भैया जान ला, बधाई के पात्र हैं। और जवन रंडुआ के शादी ना भा है, वो रजाई के पात्र हैं। भाई ठंडी बहुत बढ़ता है। अब आपन आपन सबको एकदम पहिरे ओढ़े रहा भाई, जान ला, हमरे ठंडी लग चुकी है एकदम। अरे अब तो एक्टिंगिया से बहरे निकर जा। कौन एक्टिंगिया? एक्टिंगिया से बहरे। तो अबे का पता है? तोहरे जैसा मेहरारू घरे में रहिए, मत सब रंडुए कहते हैं। जान ला सर्दी से एकदम निपुर स्वाहा हो जाइहैं। चलिए है तू। निपुर ना जाइए, चला अब। चला अब। तो भैया रे जानता है, तनी आपन आपन भैया लड़के बच्चा पहिराए, मतलब पहिराए रहा बाकायदे। लड़के बच्चा पहिनाए रही हैं कि कपड़ा पहिनाए रही हैं लड़के बच्चा का? वही है भाई, कॉमेडियन माने कुछ भी बोल देत भाई, जानता है। गदेला थोड़ा ध्यान, ख्याल किहे जाया, ठंडी न लागे, बिना ठंडी बहुत तगड़े जान ले। और एका तई आरी बगल देखा, कौनो हमका लागत है टरकन बर्फ क सिल्ली गिराए है, तब अपने की इतना ठंडी पड़त ही है, नहीं ठंडी ना पड़त रही इस तरह। अरे लड़किया बच्चा के साथे अपनो ध्यान देहे रहिए भैया हरे। और सबसे भैया एक जने एंगे यहाँ भैया रजाई ओढ़त हैं, रजाई बटोर के जैसे लाग के गठरी कई देहे बा, मतलब रुई। रुई ना, अब जानते ठंडी कैसे बढ़ा है। कैसे? वहाँ पर पाइप खुल गया है ना, पानी बहुत भर चुका है। अच्छा। हाँ। चला ठीक है भैया रे, अगर वीडियो आप सबको अच्छा लगे भैया, प्यारा प्यारा भैया कमेंट कर देहा, लाइक कर देहा, और ऐसे अपने भाई रे सपोर्ट बनाए रहा भाई। ठंडी है, थोड़ा वीडियो लेट पहुँचत आप सबके बीच में। और दूसरी बात भैया, फटाफट चैनल यार सब्सक्राइब कर ला, 1 मिलियन पहुँचावा सबके भाई, ताकि थोड़ा तगड़ा पार्टी कीन जाए। चलिए भैया, जय हिंद भैया, जय भारत। बाय।